हे जिज्जी, हम सबही त आइ गएन, मोटका जिज्जी के नाय बोलाएन। अब बाद में सुने पइहें त कहिहें हमका नाय बोलाइन, अकेले अकेले झलवा झूले चली गई सब जनी। नहीं नहीं, उनका बोलाउब जरूरी बाई ना। एक तो भैंस ऐसी है, अब बैठे पता लागे झलवा उलवा टूट जाए तो चलो फिर वही मा ना हमहीं झूले पउबे ना उन्हीं झूले पइहें। और तोहका तो नहीं चिंता लाग रहा था हरदम में। नाही नाही भौजी, दखिनहा भौजी सही कहती हैं। अब बाद में सुने पइहें ना बड़की भौजी, तो यह कहिहें कि सही हमका बोलाइन नहीं। और तोहरे सबका देखा हर जगह बोलावत रहतिन, तो तोहरे सबका फर्ज है कि बोलाई लिया। अतनी मोट ना है कि टूट जाए। इतना मेहनत से झलवा डाए हैं, और अगर टूट गा तो एको जनी के छोड़ब ना, बताई देत हैं, और एको जनी के न झूले देबे। जा, जेका बोलावे के बोलाई लिया अब। अबहिं ले दखिनहा कहत रहीन, अब एनहू हाँ हाँ मिलावे लागिन। सब जनी जैसे गुट बनाई हैं, जरूरी बाय ना उनका बुलाउब, उनके बिना तो सबका काम नहीं चलत है, लेकिन हमार चल जात है। अरे ललका जिज्जी गुस्सा ना, ऐसे हम कहेन कि अइहें तो अपने सब पेंगी ओंगी मारा जी, वो सब बैठी हैं, ओकरे बाद जन है गौने औने खूब बढ़िया बढ़िया गावत हिन, यही से हम कहेन कि बुलाई लीन जाए, और कौनो बात नहीं ना। हे हाँ बहिनी, सही कहत है हो, हमरे सबके गौनइयो कमावत है, और मोटका जिज्जी रही है तो बढ़िया गइहैं, तबे नीक लागत है झलुआ उलुआ झूले में। हे बहिनी, हमका माफ करे, सही कहत है तू। अच्छा देखा फोन करा कहाँ है ना। ठीक है ललका जिज्जी, हम अभी फोन करके पूछी थे कहाँ है। हेलो, हेलो, हाँ हाँ जिज्जी, कहाँ है हो? अरे आवा, यहीं बगिया में जो ना बरगदो पेड़वा बा, वहीं झलुआ डाए हैं हम और ललका जिज्जी और चंपा बहिनी हैं। आओ जल्दी से। हाँ हाँ वहीं। अच्छा अच्छा, ठीक बा, आओ जल्दी, रखी थे। का कहिन बहिनी मोटका जिज्जी, आवत हैं कि नहीं? अरे जिज्जी, भला बहिन है, जैसे कहेन कि झलुआ डावा बाटे, आओ जल्दी, एकदम खुश होइ गइन, एकदम गलगलाइ गइन। काटे रुका, बस अउते हैं। अच्छा अच्छा, चलो ठीक बा। अरे, ये तो चंपा बहिनी आई हैं, ललका आई हैं, दखिनहा आई हैं, मतलब सबही सबसे पहिले आइगा, हमें केहू नाई बताइस। जब सबही पहुँच गए तब हमें बतावती हमारे सबही। अरे जिज्जी, कहूँ प्लान उलान ना रहा, ये के धारा में डाए रहे झलुआ, तो हम ऐसे आवत रहे हैं, हम वो चंपा, तो रुक गए, हम कहेन चला झूला जाए। और फिर इधर से देखेन तो दखिनहा आवत रही, तो हम कहेन कि आओ चली आओ तुहूँ, सथुआ होइ जावा जाए। तो जो ना फिर ओकरे बाद हम कहेन कि लाम जिज्जी के लगे फोनो कइ दिया, और उन्हों चली आवे, जौने मजा आवे, गौनई बजनई हुए तो, और ऐसे थोड़ो निक लागत है। हाँ हाँ, अच्छा चला बहिनी, जल्दी जल्दी बैठा, जो ना ला हम पेंगी मारी और तोरे से बैठा, एक जनी और पेंगी मारा। नाही जिज्जी, तू बैठा और जो ना है चंपा चाहे ललका जिज्जी, तू जनी बैठा, हम पेंगी मारब, ठीक है? अच्छा ठीक है बहिनी, तोरे से पेंगी मारा, ठीक है, हमें तो बैठे से मतलब बा। आओ बहिनी चंपा, बैठा, आओ तू बैठा, वो बैठे। हाँ भौजी, बैठी थे। बैठ गयो जिज्जी, मारी थे पेंगी फिर। हाँ बहिनी, बैठ गए, मारो पेंगी दोनों जनी। हुई, आ। और जोर से जिज्जी, और जोर से पेंगी मारा, जना एकदम लंप हो जाए झलुआ। मजा आवत बा, बहुत मजा आवत बा हमका तो। अरे हे बहिनी, अरे बहिनी, थोड़ी धीरे झुलाओ, बहुत डर लागत बा, बहुत डर लागत बा। ऊ, ऊ। अरे जिज्जी, तू तनिक भई ना डराओ, अब्बे देखो अखिया के मूंद लियो ना, अब्बे देखो तो कब बहुत मजा आए। हमका बस अब झुलावे दियो। उल्ल। अरे भौजी, हमका धीरे झुलाओ, मैं चक्कर आवत बा, हम गिर परब। हाँ, हाँ, हाँ। जब तोहे डरिए लागत तो का करे झूले लागी हो? तब तो कहीं हमहू चलबे झूलबे, हमहू चलबे झूलबे, तो झूलो। अरे हे नाही बहिनी, थोड़ी धीरे झुलाओ जने, तबे तो कुछ गाउब बजाउब, तबे तो तोहे सबके सुनाई पड़े, नहीं तो इतना तेज लम्फाए हो तो कैसे सुनाई पड़े? अच्छा ठीक है जिज्जी, तू गाओ, हम थोड़ा धीरे कइ ली थे, ठीक है झुलवा। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। सास ससुर सब हियरत हैं, सास ससुर सब हियरत। जेठ जेठानी सब हियरत होइहैं, जेठ जेठानी सब हियरत होइहैं, कहाँ गई जनक दुलारी ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। ननदि अउ देउरा सब हियरत होइहैं, ननदि अउ देउरा सब हियरत होइहैं, कहाँ गई जनक दुलारी ना, कहाँ गई जनक दुलारी ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। ठीक है जिज्जी, अब रोक दीथे झलुआ, नाहीं तो अपने सबका जाए में देर होइ जाई घरे, तो घरहूँ वाले सही हियरत होइहैं कि कहाँ गई सब जनी। नाहीं, नाहीं, दखिनहा सही कहती है, चला बंद करा जाए भाई अब। अरे बहिनी चंपा, झलुआ रुक गए बाटे, आँख खोल लिया अब। हाँ। हाय राम हो, हम तो भौजी डराए गए रहन बहुत कस के। अगर आँख ना मूंदे होते ना, त हम गिर पर गए होते अब तक। अच्छा, अच्छा, एतना डरातू तू। चला बहिनी, जौन झूले के रहा झूल लीन गा, अब फिर कहियो आवा जाए। हाँ। जैसे लागत बा एकदम चक्कर आवत बा, ऐसे घूमत बाटे। अरे बहिनी, उहे दशा हमरो उहे बा। देखत हियो जैसे देहिया काबू में हइये नाहीं बा। हे भगवान, जिज्जी अउ चंपा क बहिनी का जानी का होइगा, हमें सबका कहूँ फर्क ही ना पड़ा तना। फुरे कहत ही दखिनाही, हमें सबका कुछ भय बा, इनके दू जनी के एकदम जैसे लागत है भवानी आई है, मार चकर चकर करती हैं। अरे जिज्जी, संभाला अपने आप का और सही से खड़ी होइ जा, तू तो मार घूम घूम के एकदम पूरी धरती घुमाई देबू। अरे तो बहिनी, का हम जानबूझ के थोड़ो करी थे, जब हमार शरीर ऐसे घूमते बा त काउ करी, चक्कर आवत बाटे हमरे।